ये ऑटो वाला ससुर पहिले न पैसा लइ लेहेस, ओकरे बाद में हम्मा आके यही जंगल में छोड़ देहेस। एक से एक हरामी पैदा होइ जात हैं। जे मन हमार। काका जय राम। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है। कहाँ रहे हो? अरे परदेस गए ना भैया, आवत रहेन। और वो रिक्शा वाले के है मन कहते पकड़ के काट दे। ये यार, ये सब गलत काम ना बताओ यार, तुका कवन जरूरी है वो सब दिए के यार? अरे यार, तू यार, तहार दिमाग उमाग खराब है? दिमाग? हाँ। यार, उल्टा सीधा ना बोलो यार, कोई के यहाँ। अरे, तोहरे यह में बोलबो, बेइज्जती होई तहार। अरे, तू का समझत हो यार? का दिए कहत हो? का दे के? अरे, टाफी बिस्कुट कुछ लइबे नाहीं करेन है, तो का देबे का हम तुका? अरे, ऑटोइया वाले का कहत हो दैया खाए? अरे, ओका यह मना कहत धई के लतवा और काट दिए। यार, हम तो कुछ दूसरे सोचत रहन का। अरे यार। अरे, चल, चल, चलो, चला हाँ, जाए, चलो, घरे गाँव चला जाए। चलो, ये जंगल में वैसे गांड फाटत है हमार। अरे, कम से कम बच्चा मिल गयो, तो रस्तवा के जंगलवा के सहारा बन्यो। अच्छा, वो तो सब ठीक है, ये बताओ, हाँ, टाइम से देत रहे हो? अरे? अरे, टाइम यार, ड्यूटी टाइम। अरे, तब देत नहीं है, तो वैसा यार टाइट बाइट पहिर के आयन है। हाँ, वह हम पूछत रहन। देखा तो पूरा राजा बाबू बन के जाइत है। हाँ, हाँ, वो तो तू तो दिखाते हो। अरे, हमने तुका दिखाते है, वहाँ चौबीसों घंटा हम रेले रहेन। ये का बे? ये का बे? अरे यार, कमवा यार, गलत तू सुनत हो। उल्टा सीधा यार न बोला कर। अरे बाप रे बाप। अरे का बा? का बा? हाँ। अरे ये गौवा में यार 2 महीना करते परदेस का गए, ये सब का होई गवा? का होई गा रे? सब देखो मने पूरा गौवा वाले लागे। ससुरऊ नहीं के, ई का हुआ? ई जाना था प्रधान गड्ढा बनवाए ही है। गड्ढा बनवाए ही। तुका ई का लागत है? हमें लाग के गौवा में से चार, छह, 10 जने चला गए। नहीं के गौवा भर चला गए। तू हियाँ ससुरऊ दिया बारे के रहबो ससुरऊ। दिया बारे के रहबे? हाँ। अरे मने यही मेर कहबो। तब मने चल देखायू का हो, चल। नहीं, हम वैसे तो जाबे ना। चलबो कैसे? ई तो सही में होई रे गड्ढा। हम तो खामो खाम दूसर समझ गए रहन। कही त हई गड्ढा बना हई, तब तुहका हियाँ दूसरा ही लागत है। का बताई, पड़ गयो काका? काका, अरे जब रस्ता में वैसे बना है तो गाँव माहौल रहा, तो हम कहें दुख के बात है तो यहीं तनी भर रोई ली। ये रोई है। चलो बताई। चलो, का बताई? समय भाई होई। ये ससुरऊ साइकिल लइके चला गयो, दिहो नाय है, आओ तब तू बताई जौन दवाई आने गयो रहा। नमस्कार भैया। अरे, साइकिलिया हमार का करे भैया? साइकिलिया? साइकिलिया तो तोहार तोरे घरे खड़ा कई के गेन रहा हम। अरे, 3 महीना बाद तू मिले हो गए रहा, कहते दवाई आने जाई थन। दवाई? हाँ। अरे, दवाई हम कब आने गए? दवाई आने साइकिलिया हमार बेच खाई गयो। साइकिलिया तोहार? आज बगैर हम पूरा पैसा लइ लिहे, हाँ। तुहें हम जाए नाई देब। पैसा तो हमरे लगा ना है। तो परदेस से आए हो, तुम्हार साइकिलिया अगर ना देबो आज हम तुहें, आज तुहें हम बांध के मारब। अरे नाही भैया, यही में न करो, हमरे दुइ ठो छोट छोट लड़कियां हैं, उनके तो कम से कम ख्याल रखा करो। हम तुम्हारे लड़कियन बच्चन ख्याल राखी, तहार हमार साइकिलिया बेच लिहो, मने हम तुम्हार सब लड़कियन का ख्याल राखी? अरे तो तहार साइकिलिया 3 महीना बाद आए तो लड़कियन का हम ख्याल राखी, आज हम बांध देब, चलो। बांध दी। लसरिया हम कहाँ से लाई, नहीं तो ई भाग जाई, छोड़ब तक बैग निकाले दो। ओ छोटुआ, अरे बैगवा कहाँ लसरी ले आओ तो भैया। ए, पकड़ तो बैगवा। अरे बैगवा। बैगवा एगो कुछ नहीं, पकड़ तो का। तुम्हें गलत करत हो भैया आप। बोल ते बोल, मुँह खोल। गलत मुँह खोल। बात करत हो। मुँह खोल। अब ते बोल। हाँ? तो का बोल ही दिया हम? और तू कुछ होए तो ले आओ तो का? अब बोलो। हाँ? अब बोलो, रुपया देबो कि ना देबो? अब गूंगा होई गयो। ऊ, ऊ करता, अब गूंगा होई गयो रुपया के बाजी। ओ छोटुआ, नंगुआ के बुलाए लेके आओ तो। हाँ? हाँ भैया। ये लाओ तो डंडा सोटा। पहले तो मारे दो। मार बब्बे, 20 ठे बस तो सही होई जाई हो। अरे ई का भैया, कहत है रे? ई गलत इशारा करत है, गलत। तू गलत का करत है अब महान? अरे भैया, ये मेरे कर भैया का? तू मार दे बब्बे बस। मारे का, मार, मार, मारे का, मारे का। अरे बोला के का लकड़िया तो मुँह में होर दे पूरा। वो मुँह कर से फिर से मैं मार दे, अरे भैया, फाड़ दे। मुँह में ऐसे कपड़ा नहीं करियो तब तो बोली। तू बोलो ज्यादा। हाँ, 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 हाँ। हाँ, अब देखो बोली, सही कहत रहा। जब कपड़वे में हूरे तो बोला। रुपया देबे कि ना देबे, ज्यादा बोले तो ऐसा नहीं कहा है। अब देबे भैया रुपया। कहिया देबे? अब्बे लाइके दी। आज ही निकाल रुपया, नहीं गोड़े एक सौ तूर देता है। हाँ, तो दीत है, खोलबो पहले लसरिया। खोल के लसरी खोल।